कुछ गाओ बजाओ, रसम पूरा करो। मुझे तो गाना बजाना नहीं आता, पहले आप लोग शुरू करिए। हे भगवान, गाना बजाना नाई सिखियो रहा नैहरवा में, त काव सिखियो रहा दुलहिन? बिना गाना बजाना के रसमवै न पूरा हुए। मरी मैया, इनके अम्मा दादा का सिखाए भेजिन न? अरे दुलहिन, कुछ थोड़ बहुत जवन आवत हुआ गाओ। पहले आप लोग शुरू करिए ना, हमारे पीछे काहे पड़ी हुई हैं? हे भगवान, ई दुलहिनिया कैसन टपर टपर जवाब दियत ये बाय दादा। ए सिमवा, तहीं पहिले शुरू कर, तोरा तो गावे बजावे अउते है। शुरू कर तब, तब लिख हमरे पुराइत बा, शुरू कर। तब दुलहिनिया बाद में गाई ली। अच्छा ठीक बा चाची, जब तू कहते है तो हम ही शुरू कर दीत बा, तोरे सब पुराओ, हाँ। 24, 25 बनना वाइफ मांगेला। 24, 25 बनना वाइफ मांगेला। अपने पापा से हुसियार बनना बन्नी मांगेला। अपने पापा से हुसियार बनना बन्नी मांगेला। 24, 25 बनना वाइफ मांगेला। 24, 25 बनना वाइफ मांगेला। ए बड़की काकी, हम गाई है ना, केहू और का कहा गावे? आई चटकीला दीदी से कह दियो गाई दिए। हई जो बगलिया में औरतिया बैठी है, काहे ढकिया से मुंह बाए है? अरे पहिले अपना ढकिया से मुंह बंद करो, फिर ओकरे बाद गाना गाओ। देखत हियो बड़की भौजी, कैसे ही देखत बा हमकी ढकिया से मुंह बाए है घूंघट नीचवा से। ओहो, आप भी नहीं समझती। हम जानती हैं, हम मॉडल जमाना की लड़की हैं। हमने अपने हस्बैंड से पहले कह दिया था कि घर में, पूरे घर में कैमरा लगवा देना और हम अपनी मोबाइल में देखेंगे घर में क्या क्या हो रहा है। हम अपनी मोबाइल में देख रहे हैं कि आप क्या कर रही हैं, कैसे बैठी हैं। आप ढकिया से मुँह बाई हैं तो हम कह दिए। अबई दुलहिनिया, हमहू के ना कही दिए, हमहू मुँह बाए रहन ना तेरी के। हमरा पता ही नहीं रहा कि इतना मॉडल जमाने की लड़की से बियाह कइली कि बताओ मोबाइल में कुल देखत हैं कि ये का करत बा। अच्छा बहुरिया, अब तू गाओ ना। देखिए चाची जी, हमको गाना वाना तो आता नहीं है, वैसे आप ही लोग गा लीजिए, रसम पूरा कर दीजिए, हमको गाना नहीं आता। अगर हमसे नचवाना है तो भले डीजे उजे मंगवाइए, डीजे डांस कर देंगे, हमको गाना तो नहीं आता। मोरी बहिनी, केतना टपर टपर ई दुलहिनिया बोलती बा, लागत बा कि गौने आ हई। ए राम हो, गनवा नाई आवत, टपर टपर जवनिया देखा कैसा कैची अस चलत बाटे। अरे ओ बीच वाली आंटी जी, आप हमारी बुराई कर रही हैं मुँह बा बा के। मुँह बा बा के हमारी बुराई ना कीजिए, हमको नहीं आता तो हम क्या करें? अरे भागो बहिनी, बुरइया ना करे लायक बाटे एकर। मैं देख रही हूँ आप मेरी ही बातें कर रही हैं। अच्छा छोड़ दुलहिनिया, सब झमेला, गनवा शुरू कर, गनवा। काहे आंटी जी मेरा मूड खा रही हैं आप? आप ही गा दीजिए ना। अच्छा ठीक बा, चल हम पहले गाई दी, बताते गाए। 24, 25 बनना वाइफ मांगेला। 24, 25 बनना वाइफ मांगेला। अपने पापा से हुसियार बनना बन्नी मांगेला। अपने पापा से हुसियार बनना बन्नी मांगेला। ए दुलहिन, ढोलिया धरा बा, तनी शुरू करती, मजा नाई आवत है तोहरे गाए बिना। जब तक तू गाइबू ना, तब तक रसम पूरा ना होई। का आंटी जी, जब हम बोल रही हूँ हमको नहीं आता, तो काहे हमको परेशान कर रही हैं? वो देखो बूढ़ी माता हमारी बातों पे हंस रही हैं, दांत चियार के बैठी हैं। हाँ, हैजा पराई जाए मारो, ऐसन दुलहिन तो हम पूरे गांव जवार में न देखेन दादा, इनके मारा दतवा न चियारो। हम देख रहे हैं, आप जो हमारी बुराई कर रही हैं ना, हम अपने मोबाइल में देख रहे हैं, आप जितनी लोग बैठी हैं का का कर रही हैं। एक काम करिए, जल्दी से आप गाइए बजाइए और यहाँ से निकल जाइए, हमारे चक्कर में न पड़िए। अगर जो हमसे नचवाना है तो डीजे उजे मंगवाइए, नाच देते हैं, रसम पूरा हो जाएगा। आई भागा बहिनी, देखत हियो ललका, ई दुलहिनिया के अंदर संस्कार नाम का चीजे नाई बा। हो देखा, सभे गाय के रसम पूरा करत है, आई नाच के रसम पूरा करी। यही समय सब ढोलक मंगवाए रहन। अब बहिनी नचावे खातिर के जाई डीजे और पीजे बुक करावे। हुए रसम पूरा चाहे ना पूरा हुए, हमरा का करे के बाटे। अरे दुलहिन लाए बा दुलहिन, अरे वो छौंको जौन बा वो बहु निहाइते बाटे दादा। ए आंटी जी, हमारे पति का सही से नाम लीजिए, बुराई क्यों कर रही हैं? छौकुआ क्या होता है? उनका नाम दिनेश जी है, दिनेश जी कहिए ना। ए, चला रे, ई दुलहिनिया तब से बुराइया में लपटियानी बाटी। चला कुल मला। अरे पहिले सब तोरे मर्दा सब छौकुआ छौकुआ कहत रहत, अब का वहाँ दिनेश जी कही? तू कहा दिनेश जी, हमरे तो ना कहबे, हमरे इनका नाती पोता हुआ, हमरे छौकुआ ही कहबे, जानी। अरे भौजी, तनका गाय बजाई देती हूँ। अच्छा, नाई आवत बा, ऐसे गुनगुनाई दियो। अच्छा, गनवे सुनने के लिए परेशान है ना आप सब, सुनाई देती हैं। अच्छा लगेगा चाहे ना अच्छा लगेगा, उसकी जिम्मेदारी हमारी नहीं है। हाँ, तेरा मेरा रिश्ता बहुत अच्छा है, अच्छा है। जा दादा, तब तो दुलहिनिया कहत रही हम नाई गाई। अरे जीजी, ई गाना गावत ही कि मजाक करत ही भला भाई? देखत ही कौन मेर गाई से जीजी, एकरे गाना तो सब बेहोश होइ जइहैं। ना ना बहुरिया, बढ़िया गाई, बहुत बढ़िया गाई बहुरिया, बहुत बढ़िया गाई। हाँ बड़की काकी, सब मजाक उड़ावत है। अबई तो भौजी इस कहत रही नाई गाय पाई, तब गाय दी तो सब जनी मजाक उड़ावत है। आ चुपाई मारती नाई भौजी गुस्साए जइहैं। एक काम करो सब जनी, हमारे गाने पे हंस रही हो ना, हम कहा रहे थे, हम गाना जानते, लेकिन परेशान करके रख दियो। यहाँ लड्डू रखा है, और एक एक ठो लड्डू उठाओ और निकल दियो यहाँ से, नाहीं तो ठीक नाहीं होगा, अब समझ लेना। अरे ऐसन बात नाई बहुरिया, दरअसल थोड़े हंसी आई जात बा ऐसन कुल बाती पा। अब लड्डू अपने कैसे के उठाई ली, बूढ़ा के अपने बुलाओ, लई चले बांटे सबका दिए। कोई किसी को कुछ नहीं देगा, उठाइए लड्डू, अपने अपने घर जाइए, समझी? आई भागा दादा, दुल्हनिया भगावतिया। चला जीजी, हुई। चला, ऐसन दुल्हन तो हम पूरे गांव नाई देखे इनके जैसन। हाँ, हेतन टपर टपर चाटियस बोलत बाटे। अरे भौजी, हमार तो पहिलवा से नाई मन रहा आवे का, लेकिन गई इनका बूढ़ा कहीं चलो बहिनी, चलो बहिनी, तो चली आयन। कहीं बहुत ज्यादा जरूरी है, हुआ दुल्हनिया हमारी इज्जत उतार के धई दीस। चलो अब नाई हुई।